अरे हमार ललका, हमहू चाहत है कि तोरे साथे होली खेली। देखा माई से पूछबे, अगर आवे देइहे तो हम जरूर आउब तोसे होली खेले। सासू अम्मा तो चाहत है कि हम सब तोरे साथे कबो होली न खेली, लेकिन हम कह दिया था बाटे, जब तू होबे न तब हम केहू से रंग न लगवाउब अपना चोली में, बताई दिया था बाटे। अरे कलुआ के पापा, हमारे कलुआ कितना खुशी बाटे कि हमारे पापा आवत है होली के, पापा के साथे होली खेलब, लेकिन ओका का पता कि हमारे पापा नहीं आवत बाटे। चला आवा जी होली का, नहीं हम होली खेलब न, केहू के साथे न खेलब, बताई दिया था बाटे तोका। तू भतार काटो, अरे ज्यादा भतारासी बाटू, बिना भतारे का होली न खेलबू। ज्यादा तार से जवानी बलबलात बाटे, भतार काटो, अरे हमरे बेटवा के ढेपावा बहाय बहाय बोलावत बाटू। हियाँ आवे तो आए थाम है, आवे ना हो छिन्नी गाड़ू है, हम आवाज देई है। ई जो है बैठे बैठे चापत बाटू तीनों जनी, कहाँ से आई? उड़ी के आई? जब कमाई है ना तार सबका भतार ता, हम खवाऊ का तोका सबनी का बैठाए बैठाए? बहुत ज्यादा भतारासी बाटी भतार काटो घरे, होली के बोलावत यहाँ होली खेले बरे। हे सासू अम्मा, हमका सबका कबो एक त्योहार ना मनावे दियो, साथ की मनावे दियो। हाँ सासू अम्मा, आवे दिया होली का, हम चाहत है कि उनके साथ अब की हम होली खेली। अच्छा मटकना, इतना दिन होई गयो बियाह भए तोहार, अबे अघानी नहीं, अबे तोहार जवानी बलबलाते बाटे, जौन बेटा उन्हें हमारे बोलावती बाटे तू होली का। हे सासू अम्मा, हमार बियाह होते मान दूसरे दिन बियाह दी हूँ कमाए। आवे दिया सासू अम्मा, हम उन्हीं के साथे होली खेले चाहित है। भतार काटो नहीं के, तोहरे नए नए बियाह भा बाटे, हमरा सब के बियाह भा रहने, हमरा तो मनई छोड़ के तुरंत चला गवा है। हाँ, जो तो ना तोरे सब खान बलक्का बहावत रहनी, तोरे सबको ज्यादा भतारासी बाटू। हे सासू अम्मा, लड़कन हमार कितना आस लगाए बाटन अपने पापा के साथे होली खेले खातिर। सासू अम्मा, आवे दिया होली का। तू कुहुटारो कलूटो भतार काटो घरे, बिना भतारे के होली न खेलबू। ज्यादा जवानी तासनी के बलबलात बाटे, बिना मनसेधू के होली ना खेल सकती। उठ के जा, जा खाना बनाऊ भतार काटो घरे, नहीं मैं बताऊ तार तीनों जनी के, जौन ज्यादा भतारासी बाटू। और उछनी गाड़न फोन करे ना, हम आवा जी तो उनका होली मनावे घरे। रोज इन छोटका हरे, कहिया देवर बाबू सासू अम्मा से बतलाए तो आवेंगे। अरे बड़की जीजी, हमका नहीं लागत भाई बुढ़िया उनका सब जने कावे दे होली खेले। भतार काटो घरे, ज्यादा भतारासी बाटी, बिना भतारे का होली ना खेली है। काई फोन से निकाल घरे दोनों से का बताई थे, आवे तो उनका हम होली खेले। हाँ भैया, रुका, रुका, अम्मा से बतलवा बता बाटे। अरे बहनी, कहाँ बाटी अम्मा? अरे भैया, जनते आए अम्मा का छनछनात भागी बाटी घरे से। रुका बतलवावत ही। हे अम्मा, अम्मा, लिया भैया फोन किहे हैं हमरे मोबाइलवा पर। पढ़ा दी इनका छुन्नी गाड़ू घरे का माई है, ज्यादा भतरासी बाटी माई है, ना उसे भतरासा बाटे। अब रुको, इनका हम घरे आवाज देत है। कैसे ना आवाज तेज किन जाते? तनिक तेज कर तो, बताई इनका छुन्नी गाड़ू घरे का हम। अरे अम्मा, ते हमका का बिगड़त बाटे? हमरे के फोन किहे हैं तो हम भैया के बतलवा, तो हम बतलवा दिए तो बाटे। लिया तेज कर दी बाटे, बोला। नमस्ते अम्मा। नमस्ते। ऊ कहत ही अम्मा कि दो चार दिन के छुट्टी होती बाटे, ई न होए चला घरे होली मनावे। कौनो जरूरत ना बाटे घरे ओरे आवे का, जहाँ बाटे वहीं होली मनाई लिया। का हम मनई नाई बाटे कि घरे अइबे तबे होली मनउबे? जवान बहिन घरे में परी बाटे, ई ना आई चिंता कि शादी बियाह करे के बाटे, घर दुआर बनवे के बाटे, और हियाँ आवता है होली मनावे। कौनो जरूरत ना है हियाँ होली होली मनावे खातिर। अरे अम्मा, उ सबई जाता बाटेन अपने अपने घरे होली मनावे, छुट्टी पाए हैं तो उहे कहत रहे हम सबे चल आई। जाए दिए जे जात होए, तोका सबका हियाँ आवे के जरूरत नहीं बाटे। मेहर बसौ घरे, तू सबे चाहत बाटे कि घरे चला आई, आई के हियाँ बैठी मेहरी का मुँह देखी, तो हियाँ आवे के जरूरत नहीं बाटे, बता देत बाटे। नहीं हमारे मारे मुँह देखबा अगर घरे पहुँच गया सब जने तब। अरे अम्मा, ई ते कैसन बोलत बाटे, जे अब तू रोकत बाटे तो ना अउबे हम सबे होली का। हाँ ठीक है, कौनो जरूरत ना है घरे ओरे आवे का। हम जानत रहे, जानत रहे ई बुढ़िया आवे ना दे उनका सबका होली खेले घरे। उनके बगैर हम होली ना खेलब, चाहे जौन होए हम होली ना खेलब, अपने चोली में रंग लगवाओ बिना उनके। हे छोटका हरे, आज होली आटे, चला होली खेला जाए। हे बड़की दीदी, हम होली ना खेलब, हम नहीं के साथे होली खेलब, जब आइए तब खेलब, नहीं तो होली ना खेलब बड़की दीदी, हमार नहीं मन करत बा होली खेले का। हाँ बड़की दीदी, हम सब कबो नहीं अपने आदमी के साथे होली खेले के पाए। अब जब भी होई है ना, तब भी हम सब होली खेलब ना बड़की दीदी। हे बड़की दीदी, जैसन हमार बियाह भवा है, वैसन दूसरे दिन सासू अम्मा भेज दी कमाई, कबो होली खेले के नहीं पाई साथे। हम ना खेलब बड़की दीदी, खेलब तो होली। छोटकी हरे का दुख हमसे देखा देख नाहीं जाता बाटे। हमार तो कौनो तरह बीत गए, लेकिन छोटकी हरे का कैसे बीते? लगता है हम इनके कुछ करे के पड़े। हम अपने छोटकी हरे का ऐसन दुख में देख नाहीं सके। पहले देख ली सासू हमारे देखात तो नाहीं बाटी, तब फोन लगाई देवर बबुआ हरे के लगे। देखात तो नाहीं है सासू अम्मा, ये कोई दिया नाहीं देखात बाटिन। अब जल्दी से देवर बबुआ के लगे फोन लगाई, अब बुलाई। घंटी तो जाती बाटे, देवर बबुआ उठावत नाहीं बाटिन। उठाओ देवर बबुआ, उठाओ। अरे, भौजी का फोन, भौजी काहे बारे फोन करती हैं? देखी तो। हेलो, हाँ देवर बबुआ, कहाँ तही देवर बबुआ? दखिनाही, दखिनाही गिरी बेहोश होइ गई देवर बबुआ, पता नहीं का होइ गया दखिनाही का, तोहरे बार बार नाम लेती बाटे, जल्दी चला आवा देवर बबुआ। अरे भौजी, का होइ गया हमरा दखिनाही का? अबे कलिया हम फोन करे रहे, भले रही हमार दखिनाही। हाँ बताई भौजी, हमें लगते आवत बाटे। ठीक है देवर बबुआ, रखा भाई फोनवा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवा। ठीक है भौजी, रखा फोनवा, बस हम तुरंत ही आवत बाटे। चला, ये काम तो होइ गवा। अब छोटका देवर बबुआ के लगे फोन लगाई। हेलो, हाँ देवर जी, कहाँ तही देवर जी? जितना जल्दी हो सके उतना जल्दी घरे आ जाए देवर जी। ललकी बहुत हालत खराब है देवर जी, तोहरे नाम लेती बा बार बार। अरे भौजी, का होइ गया हमरे ललका का? अबे तो ललका हमार कलिया हमसे बतला रहे, कुछ नाहीं बताई। अरे देवर जी, ललकी का पेटवा ऐसा फूलत चला आवत बाटे, पता नहीं कौन बीमारी होइ गया बाटे ललकी के। बार बार तोहरे नाम लेती बा देवर जी, जितना जल्दी हो सके उतना जल्दी चला आवा देवर जी। अरे भौजी, हम तुरंत ही निकरत बाटे, पहली वाली गाड़ी से तुरंत ही हम पहुँचत ही घरे। चला, काम तो होइ गवा हमार, लेकिन डेरात बाटे, ई सासू अम्मा अगर जानी पइहैं, तो हमका कतौ घरे से निकाल न दे। चाहे जौन होए, हम अपने छोटकी हरे के तकलीफ में ना देख सकित। जौन होए देखा जाई, निकाल दिहे तो निकाल दिहे सासू अम्मा हमका घरे से। मान गए अम्मा, कितना नौटंकी बाजा बाटू तू। भैया हरे का एक दाई कसम धराऊ, भैया हरे ना आएन होली का। तू का जानत बाटू गुठला, हम कसम धरा दे तो हमारा बेटवा अइहैं, कभो नहीं अइहैं हमारे बेटवा। हे सासू अम्मा, ले अचार लाई यही। अरे भौजी, ई कौन हाल अपन बनाए बाटू तू? कौन हाल बनाए बाटी कौन? भतार ना आई होली का, उहे मुँह बनाए बाटी, और कथे मुँह बनाई है? अरे हमारे ललका, अरे हमार दखिना, अरे हमार दखिना, का होइ गया तोहका? अरे हमार ललका, का होइ गया तोहका? अरे माई बापा रे बापा, ए यहाँ तो हम कसम धराए रहे हैं, तो कैसे नजर आ गया ना? अरे हमार ललका, कौन बीमारी होइ गया बा तोहरे? कैथा बारे तू हमका याद करत रहू? हम हड़बड़ी में पहली गाड़ी पकड़ के भाग आए। हाँ, हमार दखिना, कैसन बेहोश होए के गिर परू हू? खाना उना नहीं खाती रहू हू? ई खाती हम दोनों भाई सुने हैं तो पहली गाड़ी पकड़ पकड़ भागी आए। अरे जी, हम कब बेहोश होए के गिर परी रहे? हम तो नहीं जानित। हाँ जी, हम भले यही, हमार पेट ओट नहीं फूला बाटे, हमका कुछ नहीं भा बाटे। अरे दखिना, भौजी तो फोन करे रहिन हमरा सबके लगे, कहे दखिना के बेहोश होए के गिर परी बाटिन, तुहिन का याद करता बाटिन। यही खातिर हम दोनों भाई भाग के चला आइन पहली गाड़ी पकड़ के। अच्छा, अब हमरे समझ में आए कि बड़की जिज्जी हमसे वादा करे रहन कि तहार दुनो जनी के होली जरूर मनावा जाई, तो लागत है बड़की जिज्जी अपन वादा निभाई ही। चला ललकी दखिनाही, अब आई कहीं तो तनी के खुशी भई देवर बबुआ के देख के। अच्छा, एकर मतलब ओए मोटका, मोटका जोनी है, ओ झूठ बोल के तोका सब जने का बोलाई है। ओ मोटका, तोका सबका चाहत है कि न कमा, आपन भतार काहे नहीं बोलाई जोन कमाता बाटन, तोका सबका बोलाई ली ही। आवे दे, आवे दे, हमरे बेटवा के बताई दे इनका मोटका का। अपने घरे में इनका मोटका का हम रहे न दे, बिना बहिया छोड़ा बना मोटका का। ए मोटका भतार काटा, तोका सब चाहत ही बाटे कि जिन कमाई घरे में बैठा रहा, मेहरी का मुंह देखा था। ए अम्मा, भौजी के कौन गलती बाटे? तू होली का ना आवे देत रहू हमका सबका। यही खातिर भौजी अपने बहनिन का उदास मुंह देख के हमका सबका झूठ बोल के बोलाई ही। ओए मोटका, चौधरा का चढ़ाऊ, ओ हमसे ज्यादा बढ़ के होई गई तोरे सब खातिर। हम कसम धरा रहे तब तू सब कहू चला आया ओकरे मोटकी के कहे। हे अम्मा, तू हमका सबका कभो एक साथे त्योहार नाई मनावे देहे बाटू। अब की मना ले दिया अम्मा होली हमका सबका एक साथे। हे अम्मा, हमार मोटका कुछ गलत नाई करे बाटिन। हमार मोटका जौन करे बाटिन, अच्छे के लिए करे बाटिन। अच्छा, मेहर बसाऊ, तुहू आइया मेहरारू को आई बोले? जानी अम्मा, हाँ, यही मेहर बसा। बतावा, हम सभे कभो तीनों भाई कभो घरे में त्योहार नाई मनाए। अबकी जब त्योहार मनावे आए बाटे, त उहू बरे तू किचाहिन नाधे बाटू। हमार मोटका कौनो झूठ ऊठ बोले नाई बाटिन। जब भाई हरे के लगे फोन करे रही ही, ओकरे बाद हमरे लगे फोन करके बताई दे रही कि हम ऐसे ऐसे कहे बाटे, और मन कहे त घर में रह जा, मन करे त निकार देहा। त हम अपने मोटका का माफ कई दीन ही कि जाए दिया, नीके खातिर झूठ बोले बाटिन। तोहका त हमेशा पैसा, पैसा, पैसे चाहत रहन है, चाहे जितना तोहका कमाए के हम तीनों भाई दे दी, लेकिन तोहका त पैसा अटता ही नाई बाटे। हम तीनों भाई बिना त्योहार मनाए कतौ न जाबे। अरे बेटवा, हमसे बहुत बड़ी गलती भई है, माफ कई दिया बेटवा हमका तीनों जने। हम तब तोहका सबका नाई सोचन कि तू सब घरे आवा, त्योहार मनावा मेहरारून के साथे, लेकिन आज के बाद हम कबो न रोकब बेटवा कि त्योहार मनावा जिने आवा, मनावा, खुशी से त्योहार मनावा। लेकिन हमका माफ कई दिया तीनों जने, माफ कई दिया हमका। चला, मान तो गई सासू अम्मा, अब खुशी खुशी हम सब के होली मनावे। हे अम्मा, माफी जिन मांगा, चला सब कहू अब की मिल के खुशी खुशी होली मनावा जाए। हाँ बेटवा, खुशी खुशी मिल के सब के होली मनावा जाए, बहुत मजा आए अब की त्योहार का सब के मिल के मनावा जाए तो।